जय राम जी की। जय राम, बहुत दिन बाद आई हत गया। हाँ, बस ऐसे हम सके चली घूम टहर लेई। बैठा, पानी लियाई, पियाई देई ने। नाहीं, पानी जिन पियाओ, खाली चाय पिया दे बस। केवल चाय बस? हाँ। ठीक बा, चाय ले आवत ही। ठीक बा। बैठा रहा, बनवा के तुरंत लेके आवत ही ने। हाँ, हाँ, जा, जा। हाँ, ठीक बा। चलो। ए नतिनिया, नतिनिया। का हुआ है बाबू? अरे चट चाय बनाई दिए, चट मनई है दुअरवा। चीनी नाई ना। चीनी नाई ने? बिना चीनी के बनाओ, हम संभाल लेब, जा बनाई के लावा तब। ला, एकदम गरमाई चाय बिया। ला पकड़ा। हम देखा पीत नाई चाय, काहे से हमरे भाई शुगर बा, तो ऐसे पियावत ही। और सुने, पी ले चाय, एमे से जे केहू कहे कि कम मीठ बे, फीकी बे, अगली पार्टी चाय वाली ओकरे हिये होए। ठीक बा ना? ठीक बा। हाँ, पी ना आवत जा। अभी मजा आएगा ना भिड़ू। लागत है एमे चिनिये ना डारे हन का? अगर हम फीकी कह देब कि फीकी बाटे है, हमका पार्टी देइ के पड़े, इसी अच्छा चलता ही तारीफ कह दी। बहुत अच्छी चाय बा। केथक चाय आई रच्चो मीठ नाई ने। अगर अबहें कहि देब मीठ नाई ने, त हमका पार्टी देइ के पड़े। चलत ही कहि देब मीठ बा, बहुत मीठ चाय बा। चाही में एक्कौ दाना चीनी नाई बाटे है, बतावा। अबहें इनसे अगर कहबे है चीनी नाई डाए बाटा, त हम्मे अगली पार्टी देइ के पड़े। ओसे अच्छा इनसे कह देत बाटी, एमे चीनी डावा बा है। कहो यार। का भा? कितना मीठ चाय बनाए बाटा है, इतना मीठ चाय हम अगर पी लेबे ना, हमरे शुगर होइ जाए। जानता है, अगली बार से ना मैं सही चाय जिन पियाया। ठीक बा। हाँ। ठीक बा। चलो। जा पी।